ऊपरी कंडा, ओपर लइले बनाइ ले। हमार बाप सिलेंडर देहे, ऊपरी कंडा पे खाना ना बनाउब, गैस भराइ के लावा तबे बनाउब। तोहरे दीदी के भैंसी के ऊपर बैठा के पूरा गाँव घुमाई, हमार मूड़ जिन अब खराब कर, हम बताइ देते तोका अब हम, समझू नाहीं? अरे जिसके बीबी मोटी, आय हाय हाय हाय, जिसके बीबी मोटी, उसका भी बड़ा नाम है। बिस्तर पे लगा दो राजा, बिस्तर पे लगा दो, तकिया के क्या काम है। जिसकी बीबी मरकही उसका भी बड़ा नाम है, सुबह शाम पाए उसका भी यही काम है। का कहा था? का बारी कुछ ना, जय राम। जय राम, जय राम। हाँ। कैसे आज बहुत आराम करता है? अरे यार, आज भाई तोहार जान ले एकदम सुकून से एकदम जाला, आज हमका आराम करे मिल गया, आज हमारा दिन इतना अच्छा है, बहुत बढ़िया हमका जान ले। तो रोज मारा जात है ना? मारा नहीं बतावे, सब जाई थे यार। तूने कहा था आज बहुत सुकून से ही। मतलब आज कोनो काम ना, ना, आज छुट्टी में एकदम फुर्सते में ही हम जान ले। अच्छा। हाँ, आज एकदम बाकायदे बैठा ही। और सब? और सब ठीक। अरे तो आवत यार, खनवा ही ले है यार, तू बैठा ही खाए ली हम आराम से। अखिलेश भाई, बारिश भा यार, पकौड़ी बनौते ना होए। एक काम करा, खाना भेजिए ला, जब पकौड़ी छान ले पहले। इसलिए गैस खतम होइ गया है। कैसन भैंसिया खतम होइ गया रे? अबे परसों हमका 30,000 खरीदे न यार, कोरावत भैंस यार। भैंसिया नहीं, सिलेंडरवा खतम होइ गया है। अरे राम हो यार, सिलेंडरवा खतम है यार। अबे तो यार हमसे यार 10 रुपये ले गुटखा के पैसा यार कल यार वो। का कहत है, कुछ सुनता हुआ है? आय? ओका निकरबे यार फोनवा, का कहत ही है? हाँ, बोला। गैस खतम होइ गया है, सिलेंडर। गैस खतम होइ गया? और का? ये तो का भैंस और अरे तो हमें का है? ऊपरी कंडा, ऊपर लइले बनाइ ले। हमार बाप सिलेंडर देहे, ऊपरी कंडा पे खाना ना बनाउब, गैस भराइ के लावा तबे बनाउब। तोहरे दीदी के भैंसी के ऊपर बैठा के पूरा गाँव घुमाई, हमार मूड़ जिन अब खराब कर, हम बताइ देते तोका अब हम, समझू नाहीं? ई ऊपरी कंडा का बा हो? अबे ऊपरी कंडा ना जानते? ऊपरी कंडा होत का तोरे सबकी? तक ससुर की नाती। हाँ। जवन भैंसिया यार गोबरवा पाथा जात, ओकर ऊपरी कंडा। तो ये इसका है ना ऊपरी के कंडा। हाँ, तो जाए बनाई ले, आहे का मस्त बढ़िया रोटी बनत देखा चूल्हा पोके। ऊपरी कंडा पे ना बनाउब, बग्गे में पेड़ झुरा है, लकड़ी जा काट के ले आवा, उही से बनाउब। ओका तुहिन कह सकत हो। हम का पेड़वा पे चढ़ के काटब ओका लकड़ी के? लग्गी लइ ले। अब यार का करी यार? हइये ना बा, पहुँचबे ना करे। का करबे? कहे तो आज बहुत आराम से यही हम। कुल्हरी ले ला, जाके लकड़ी काट के ले आवा, तबे खाना मिले। एक तो यार 940 रुपया के सिलेंडर होइ गया है यार। बतावा, इतना महग सिलेंडर, अरे महग सिलेंडर, महंग सिलेंडर होइ गया है। अगर उतने के लकड़ी खरीद लेत हम जानते चले डेढ़ दो महीना। खरीदिहे या का, पेड़ झुराना भला उहे काट के लाके धई दे। अच्छा ठीक है जी, कचर कचर जी करा, लकड़ी आई, समझू नहीं? तब तक ले ऊपर ले आगो सोलगावा पकड़ावा तो। चलता हम व्यवस्था करे, सब चीज जल्दी से लेके आओ ऊपर। हाँ, जा, ठीक है यार। नहीं, सबे हमका रात बैठे ना देख गया थे यार। का बताई यार, बियाह करे उहे गनवा कौन अक्षय कुमार गाए हैं? हे, शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कुंवारा। अब लकड़ी काटे। ई है, हैं? जा तो लकड़ी काटे। चला चली यार सथवा यार, अब हमार तो हाथ जमत यार, इतना तब कहीं सकत है यार। आवा चला फिर। चला चली। देते ना जाए ना उसके चला। आवा एक ही चली यार, एक ही बहुत काई पड़ी है। अरे चला यार, ऐसा काई हमका कुछ न वही यार, तू तो ऐसे डरा था जान पड़ता है कि लाग चला फिर। ए, ये क्या? काव गिरा यार, काव गिरा हो? यार, हमको लागत है यार, कल बरिसिया भा ना, भगत दादा घरा गिर गया देवलिया। वही कहती है। अब तोरे कहाँ से मटिया लाग है ये? कहाँ? ई है। ये यार, चप्पलवा के हमका लागत लाग गए हो ऐसे ने यार। गिरा अपना है, बताओ तो देवाल गिरत ये है। हम ना गिरे यार। अच्छा, तू ना गिरे, चला बताओ। यार, बे लकड़ी तोड़े के है, चला जल्दी। चला। ये बतावा। हाँ। लकड़ी तो यार तोड़े चला आए। हाँ। ई तो यार पेड़वा बहुत मोट है, पर चढ़ब कैसे ने यार हम? एक जुगाड़ है। कवन जुगाड़ है बतावा? गोड़वा ऊपर में कइले, मुड़िया नीचुआ में चढ़ गया। पगला ना का तू, इस तरह के पेड़ चढ़त यार? तब कैसे चढ़ा जा, जानते ना? तो ऐसे बतावा ता है कि गोड़वा ऊपर में कहीं, मुड़वा नीचे में कहीं चढ़ा। तो जैसे चढ़ा जा, चला चढ़ा फिर ना, पूछा था। जनते ना का तू? यार। चला धक्का दे आवा। काहे, स्टार्ट करबे का? अरे यार, पेड़, अरे यार, रुका यार। का? लकड़िया तो बहुत झुरानी है, मोट मोट यार, लेकिन काटे बिना कुछ तो लगवे ना भाई हमें यार। हमका पता रहा तोरे दिमाग एक पैसा के नाई ने। अरे यार। कौनो काम के नाई ने, तू केथा बरे हम आई, हम लेके आए यही। लाया? और का? अरे शेरा जिया तो है। आना ले। ई का हुआ बे? काटे बरे। ए तो सारी तो दाढ़ी बनावे वाला ब्लेड लेके आए तै, जाना ना काटे के है। हम तो इहो लेके आए, तू तो वैसे नहीं आ गया, का करी, इहे काट ले। अरे यार, ऐसी काटा तो हमका लागे सारा दिन लकड़िए यही काटत काटत। तू तो जौन लेके आया तू, बड़ा दिमागदार बनावता हमका, तू बतावता है कि तू ऐसे नहीं है बिना दिमाग के। तो का करबे अब? यहीं से काटे नहीं, फिर जौन मन करे तौन करे। अरे यार, चला पहले धक्का मारा तू यार, जौन है पतरा वही तोड़ब। चला। रुका रहा। तोहका यार हम ठेल देब कि ना, बहुत वजन है लेकिन। जय हो वृक्ष महोदय, चढ़त है लकड़ी तोड़े। जल्दी से गिरावा। का बे? ए, लकड़ी कहा थी, और का? हाँ, हाँ, सही कहा था। ठेला यार। चला। चल बे। ठेल बे। तोहका हमका नहीं लगा था हम ठेल लेब। एक काम करा। अरे थाम बे, नहीं तो निकल गया। चला, लकड़ी उकड़ी तोड़े चला आवत है। ठेला तो है यार, तू पीछे गुदगुदी करता है यार। अरे यार, का करी, कैसे ठेली? उतरा पहले। ये तो झउआ पे माटी लगाया, छोप दे हमरे। या। चढ़ ना पउबे, रहाई दे। चाहे तू खाना पावा, चाहे ना, हमसे ना मतलब है। अब यार, हम घरे न रह पाउब आज हम। तो हम का करी, हम तो जात ही भाई अब। ए यार, का करी यार, का दिमाग लगा यार, पैसा उधार हो देते हमका तू। पैसा हियाँ मतलब घूमत ना है ना, घरे है। कहा चली दी घरे से। अरे यार, का करी यार, चला यार, लकड़िया है, बिन लीन जाई है। चा, हाँ, बिन लेई है। चला बिनवा ले फिर। अरे बिन ले, हम का बिनवा ली। बस कर, इतना बहुत है, बनावा भरे खोई गया है। चला चली यार, खिचड़ी खा ले हम। चला।